पतोहिया पाए लागी। खुश रहा ललका अम्मा, खुश रहा। अरे अब पतोह रानी, हम तो खुशे हई, बस ही नहीं हमरे बड़की जिज्जी नाराज हैं। तोहरे बड़की जिज्जी का भा बाय? भा तो कुछु नाहीं ना हमरे बड़की जिज्जी का पतोह रानी, बस हमरे बड़की जिज्जी हमरे साथ बाजार जवैया रही और अपने भैया का राखी और मिठाई खरीद के लवैया रही। कहो बूढ़ा, तू बाजार जवैया हा? सोचत तो रहन पतोह रानी कि ललका बहिनी के सथवा बजरिया चली जाई और रखिया ज्यादा दिन नाहीं ना, अपने भैया का मिठाई और रखिया खरीद के ले आई। आरा, आरा, आरा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखें तो आपका और मजा आए, आपका इतनी मजा आए कि आपका हंसत हंसत पेट फूल जाए। तो भैया देर न करा बिल्कुल, पूरा वीडियो देख लिया और मजा ले लिया। हम सोए उठ के पूरी फर्श धोई घरे भरे के, मरी मरी पोछा लगाई, तबो हमार कौनो वार ना होत सुनवाई। आहा, या कमरा के फर्श पे निहुरे निहुरे पोछा लगाएन, अब दूसरे कमरों में निहुरेन के ना मन कहत बाय। बहुत तेज कमरिया पिरात बाय, जो निहुरे कोशिश करत हई तो बहुत तेज चिलकत बाय। आहा, रही ना जात बाय। का बड़की जिज्जी, तुहें का भा बाय? अरे या ललका बहिनी, तुहें का बताई हमें का भा बाय? हमरे जियरे गतिया पहलो होत रही, अमहे होत बाय। टहलिया हमें खूब करे पड़त बाय, लेकिन हमरे टहलिया गिनती कहूँ ना होत बाय। आहा। बड़की जिज्जी, घरे घरे की है लीला बाय। पतोहिन के आगे बूढ़क नाय चलती बाय। पतोहिए बेटवन का गुलाम बनाए लेहे हैं और धाक जमाए हैं और बूढ़क गुलाम बनाए हैं। सही कहत या ललका बहिनी, हम अपने दुख पे केतना रोबे करी। दुनिया के पास हमसे ज्यादा दुख बाय, हम उनके दुख में ध्यान न रखी और अपने जियरे थोड़ी तसल्ली दी। हाँ बड़की जिज्जी, तू ज्यादा सोच विचार ना करा, तोहरे ऊपरा जौन परत बाय ओका निभवा, रोवा ना, और रक्षाबंधन आवत बाय ओका तैयारी करा। अरे या ललका बहिनी, रक्षाबंधनवा कवन तैयारी करी? जेब में पैसा न कौड़ी, बाजार जाई दौड़ी। अरे या बड़की जिज्जी, तोहरे जेब में पैसा कौड़ी ना है ना, तोहरे पतोहिए के जेब में पैसा कौड़ी होबे करे। चला ओसे पैसा कौड़ी मांगा और बाजार करे चला, और अपने भैया का मिठाई और रक्षाबंधन खरीद के लाके धरा। ललका बहिनी, चली अपने पतोहिया से कुछ दमड़ी पैसा कौड़ी मांगी तो दे कि ना हमें? अरे या बड़की जिज्जी, तू काहे पहले हिरासत हा? चला पतोहिया से पैसवा मांगा, ओकरे लगा होए तो दे, ओका ना दिए होए तो इनकार करे, लेकिन तू मांगा तो पहले, पीछे ना हटा, करेज मजबूत करा और आगे बढ़ा। ठीक है फिर ललका बहिनी, चला। चला। तोहरे कहे से ललका बहिनी चलत जरूर हई, लेकिन हमार करेजवा में थुर्र थुर्र कांपत बाय। पतोहिया के लगा ले जाए का हिम्मत ना भरत बाय। अरे या बड़की जिज्जी, तू करेजवा का थुर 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 कइके कपावा ना, ओका मजबूते पकड़ा और हिम्मत बांधा और पतोहिया के लगा ले चला। सुबह उठ के मंजन किहन और चाय के साथे 10 रोटी हिंचन। अब चलते पेट सोरा को अल्लब और बूढ़ा माई को उपवास कराउब और उनका खूब कलझुआउब। पतोहिया पाए लागी। खुश रहा ललका अम्मा, खुश रहा। अरे अब पतोह रानी, हम तो खुशे हई, बस ही नहीं हमरे बड़की जिज्जी नाराज हैं। तोहरे बड़की जिज्जी का भा बाय? भा तो कुछु ना है ना हमरे बड़की जिज्जी का पतोह रानी, बस हमरे बड़की जिज्जी हमरे साथ बाजार जवैया रही और अपने भैया का राखी और मिठाई खरीद के लवैया रही। कहो बूढ़ा, तू बाजार जवैया हा? सोचत तो रहन पतोह रानी कि ललका बहिनी के सथवा बजरिया चली जाई और रखिया ज्यादा दिन नाहीं ना, अपने भैया का मिठाई और रखिया खरीद के ले आई। जवन कमवा करत रहू कैलिहू, घरा भरे में पोछवा लगाए दिहू? नाही पतोह रानी, घरा भरे में तो पोछवा ना लगाए पायन। एक कमरा में तो कैसे जियत मरत गावत बजावत पोछा लगायन और दूसरे कमरों में जैसे पोछवा लगावे के ताई गयन, इतने तो कमरिया पकड़ लिस, फिर दोबारा पोछा लगावे के हिम्मत ही ना कहिस। जब घरा भरे में पोछवा ना लगाए पाए हा, तब का बजरिया जाके ता मार तनतनानी हा, अपने भैया का रक्षाबंधन और रखिया खरीद के लावे के ता अगुवानी हा? अब ढेर सुसका ना, जौन अधूरा काम छोड़ के आया हा, पहले जाके ओका पूरा करा। पतोह रानी, तोहे कामे काम तो देखात बा, ये बुढ़िया कमर टूट जात बा, एके जी निकरत बा, ओके दुख दर्द तोहे समझ में ना आवत बा। अरे ललका, इनके दुख दर्द तोरे बहुत समझ में आवत बा। आ समझ में आवते बाय, कौनो हम तोरे खाना धराए थोरो गए हई, पैसा के नसम चल बियान थोरो हई, अपना बैठ के आर्डर लगावत यहाँ रहवत यहाँ, और बुढ़िया से काम करावत यहाँ। अरे ये बड़ी हमदर्दी देखावत यहाँ तू, इनका लइजा चार दिन बैठा के खवावा, एकरे बाद हमदर्दी देखावा, तब जानी तू इनका मानत यहाँ, इनका दुख दर्द समझत यहाँ। हमें तू चैलेंज करती यहाँ का? आ चैलेंज करती नहीं तुम्हें, आपन घर संभलत नाई ना, आया हमरे घरे दखलंदाजी दिए, सूप बोले, सूप बोले, चलनियो बोले, जमन 72 छेद। हमरे 72 छेद बाय, त का तू बहुत नीमन यहाँ? आ नीमन ना है हम, तो तोरे खान फटायु ना है, जहाँ पाई तो मुँह उठा के ना चली जाई, आपन इज्जत जोगाई थी हम। अरे ये बहुत इज्जत जोगवती हा तू, मारती हा बुढ़िया गटकरा डारती हा, ओके हुज्जत बिगाड़ दे हा, ओके जब हराम कर दे हा, ये इज्जत जोगवती हा तू। अरे या बहिनी, तोरे दोनों जनी आपस में ना लड़ा, हमरे जेरक कचाही ना करा। पहिले तो तू बूढ़ा इनका बलाए के लेके अउबू अपने घरे, और हमार उनसे कुकुर झौंझो करउबू। एकरे बाद कहबू, "बहिनी, दोनों जनी आपस में ना लड़ा, हमरे जेरक गति ना करा।" बड़ी चतुर गइया हा तू। बहिनी, हम चतुर गइया हई, तो आज हम घर दुआर छोड़ के जात हई, तोहरे जेरक हम सारी झंझटिन खतम कइ दियत हई। हाँ, हाँ, जा, तोहे के रोकेन बाय। तू चली जाबू तो हमरे जेरक मौजिन रहे, दो रोटी पोब और दोनों परानी कुटुर कुटुर खाब और बैठ के मुस्कियाब। पतोह रानी, तोहरो शरीर एक जोरवा घटे और तोहरो समैया आए, जैसे तू हमरे सथवा करती हा, ऐसे तो तोहरे सथवा करे। अरे ये तू जा पहिले घर दुआर छोड़ के, हमार टेंशन ना करा, हम जिंदाबाद हई, हमार मनसेधू बहरे कमात बाय और हम घरे धमात हई।